ए भैया, हमरे जीव का बड़ा ठंडा बा। काकी, ओए काकी। का बच्चा? काकी। बच्चा का है? पाए लागी। खुश रहो हमार भैया, खुश रहो। बहरा काकी। नीक रहो भैया, सब बहरा काकी। घर परिवार ठीक है, बस यही महीने एक रोटी मिला करी। ये बहरा काकी सुनिहैं ना, इनके कान दे लीड लगाए। ये कुलिहो बहरिहो, ये दुअरवो। ए काकी। का भैया? ये पूरा साफ करिहो वैसे। ये तो खुद गई। ये नहीं कही थे, कुलिहो बहरिहो हियाँ से हुआँ तक। बच्चा। ये हियाँ से हुआँ तक बहरबो। बुढ़ापा में हम समझ नहीं पाते कनो। अरे कहते हियाँ से हुआँ तक पूरा बहरिहो। अच्छा, हुआँ तक। अब पूरा बहरबे ही? पूरा बहर देबे बच्चा, पूरा बहर बा। अरे तो रुको, रुको। एका रख दियो, रख दियो, बताई। का? ये झड़िया इधर रख दियो। ये ऐसे रख दे? हाँ, हाँ, रख दो। ए बच्चा, तोरा झींचली में चाटू ना पाता हो, तो ये पर का कही है? तो फोन किहिन है तोहार अम्मा। क्या अम्मा मर गई? ना दे। अम्मा मरी ना है, फोन किहिन है। अरे यार दादा, ये बहरा काकी तो और तंग होइ गए ये में, ये बुढ़िया से तंग होइ गए दादा। इनके फोन का मिलाई, ये कौन मेर सुनिहैं, कौन मेर सुनिहैं ये? दादा, ये तो अबहिने से बहरी होइ गई। अरे दादा, हे वो, हे हमार बच्चा, तू ही सब अब हमरे रह गया है। नहीं है। अरे, हाँ। ए, बात कह लियो। अम्मा के फोन आवा। हाँ, हाँ। मारी कटाऊ नहीं का। ले हो। जीरो आया है। तो तू रोवे वाली बिल्कुल बात करो। आवत है बतिया। एका मुँह में लगा बोलो। ये अम्मा बोली। हाँ, हाँ। अम्मा, ओए अम्मा। तो भड़ास दे मैं तो अम्मा। एका वो कान में लगाओ। इधर से बोलो। इधर से बोलो। हाँ। अम्मा हो। का बताई बुढ़िया। अम्मा, नाहीं बोलत ही बच्चा अम्मा। अरे बोलत ही, तेज बोलत ही भर। ये अम्मा हमारा अम्मा है ना भैया। असल में हम इनके घरे केहू और नाहीं है। कहाँ गई तोहार पतोहिया? अरे समधी आवत है, बैठ जा बच्चा, पनिया उनिया पियो तब तक बहार दे आता। चाची हो, अरे ये सुन नहीं पावत ही, इनके पतोहिए से बात कर लो। पतोहिया से ना बात करिहो। अरे कह लियो, ना करवाई। इनके लड़के का इलाज नहीं करवाती हैं। का है बच्चा, बैठो। ले जाओ, कहियो एक इनके इलाज करवा दो सरकारी अस्पताल में, बढ़िया डॉक्टर आए हैं लखनऊ वाले। का हो गया भैया हमार? कचवाए दियो हमार, देखो यहाँ बैलेंस खतम हो जाता है, हम मिस कॉल मारिन रहा। का हो गया, मुसलमान मर गए? अरे काव कही, तंग आइ गइन तूसे तो हम। का हो गया? अरे हुआँ से एक ठो मिस कॉल मारिन हा, हमरे फोन घुमायन हा, हमार बैलेंस कटत है। अच्छा, मिस कॉल मारिन हा। ये लो, एका अंदर लगाओ, कुछ सुनाई दीहिस? सुनाई ला? हाँ भैया। सुनात है? बच्चा। हाँ, तुम बोलो। हाँ, हमार पुतौ। और तेज कह दे। हेलो। अरे अम्मा तो आ रहा है, बच्चा, बच्चा का। अच्छा, हम जाना हमार लड़का बा। वो महारानी घर से न बहरी है। तोहार बतियाए ले। हाँ, हेलो। बतिया लो। हेलो, क्या है भैया? तोहार अम्मा है, बतलाओ जोर जोर। हम बड़ा। कचवा ले हो तू, हम कहें हमार बैलेंस दे कुल खतम ही है। अम्मा है? हाँ, अम्मा है। अच्छा, हेलो अम्मा। बैठो, कलम ले आओ, तई भर कहूँ। आई, आई, और लिख के इनका बताए दे। बैठो तई। रुको, हम ये दूसर की मोबाइल में लिख लिख के बताए, तब जान पे हो क्या है बतलात है। अम्मा खाए वाए रहा। या एका पढ़ो, इमन का लिखा है? अरे अम्मा के अरे परे भवानी, अंगूठा चलत रहा हमरे जमाना में। पढ़े खतरन बनाए की हन। पढ़े लिखे के नहीं आवा जात है, तोहर किस्मतिये में आग लाग है। तू ना जान अम्मा पाई। हो, खाए वाए रहा। अम्मा, भैया ना आई बोलत थी अम्मा। बहिरी हो तू, दोनों कनम लगाओ। अच्छा, दोनों। हाँ। दोनों पकड़ के खींच ले। हमार लिटिया तू डर गई हो का? का भैया? एका पकड़ो। सीताराम, सीताराम बोलो। सीताराम, सीताराम, सीताराम। सुनान? अब सुनान? ए भैया, कुछ गुजगुजा। हाँ, हाँ, गुजगुजाई। अब बोलो तब ना गुजगुजाई। ले। का बोली? अरे बोलो, अपने अम्मा से हाल चाल ले लो। अंबरा। अंबर नहीं, अम्मा तोहार। अम्मा, अम्मा, ओ हमारे अम्मा। का होइगा? कतरा दिन के बाद सुतिया की रे ददाई, बिटिया का करती, कबो नहीं पूछे रे मामाई। अरे हमार अरे रोऊ गाओ ना। हमार बच्चाओ। रोऊ गाओ ना, हाल चाल ले लो, हमार बैलेंस कटत है हमार। का भैया? बैलेंस हमार कटत है, जल्दी हाल चाल करो। मोबाइल कटवा दे। अरे ईमान, हाल चाल कह लो जल्दी से, हम जाए थे, देर होत है। हेलो अम्मा। का करी? अरे हमारे मैया। मर गई का? हमारे मैया। मर गई का? मर गई। काहे एहमे रोआवत हो? अरे हमारे अम्मा तो मर गई, का बोलत काहे नहीं हो? अरे दादा ई हो। जाओ दादा। ये महारानी कटे चढ़ी तीनों जनी वही गोसरी रहा। अब कब्बो ये बुढ़िया के बात करवावे के न लेबे, हमार लिटिया तोड़ दे हो, जाओ। नहीं रे। चलो, जाओ, भागो, जाओ घर में घुसो, जाओ, भाग।